नमस्कार, स्वागत है आप सबका हमरे चैनल अवधी रसोई मा। आज हम बनावे जाइत है बहुते बढ़िया चटपटा कॉर्न यानी कि भुट्टा। तो ई जौन फ्रोजन कॉर्न होत है वैसे बनावा जात है। ई 2 मिनट के रेसिपी है जौन कि आप सबका बहुते ज़्यादा पसंद आई। तो अगर वीडियो अच्छा लागी तो लाइक ज़रूर करो। तो फिर चलो एका बनावे का शुरू करा जाए। तो सबसे पहले हम हियाँ फ्रोजन कॉर्न ले लिहन है, जौन कि फ्रीजर मा रखा रहत है, उबला रहत है पहले से। तो एका हम अच्छे से धुल लेबे दुई तीन बार, काहे कि बहुत ज़्यादा ठंडा रहत है और एमन बर्फ़ भी रहत ही। तो एका हम अच्छे से धुल लिहन है। अब एका का करबे, उबाल लेबे। तो हल्का सा पानी हम एक भगोना मा ले लिहन है, एमन अपन कॉर्न का हम डाल के और 2 मिनट के लिए तेज आंच पर एका पकाए लेबे। तो ई पका तो पहले से रहत है, बस एका हल्का सा गरम करे का रहत है, ताकि अंदर तक एकदम अच्छे से गरम हो जाए। यही से एका 2 मिनट के लिए उबाल लो। एका बीच बीच मा ऐसे चलावा करो और ये 2 मिनट मा झटपट से उबल के रेडी हो जाए। तो ये देख सको तो एकदम अच्छे से उबल के रेडी हो चुका है। तो बस अब गैस का बंद कर देबे और एका हम एक बर्तन मा निकाल लेबे। तो एका हम एक कटोरा मा निकाल लिहन है। अब हम डाल देबे कुछ सब्जी। तो हम प्याज, टमाटर, हरी मिर्ची, हरी धनिया का बारीक बारीक काट के डाल देहन है। तो एकदम अच्छे से बारीक सब्जी काट के आप एमन डालो। ओकरे बाद मा अब हम का करबे, नमक डाल देबे। तो स्वाद के अनुसार नमक, हम आधा छोटा चम्मच नमक डालेन है। एकदम जरा सा काला नमक डाल देव। और ई सीजनिंग हो जौन पिज्जा के ऊपर डाली जाती है, अगर आपके पास होई तो डाल दें, नहीं तो कोनो बात ना है। और लाल मिर्ची के पाउडर आधा छोटा चम्मच डाल देहन है, थोड़ा सा चाट मसाला डाल देव। एके साथे अगर आपका ज़्यादा तीखा पसंद हो तो आप थोड़ा मिर्ची का एडजस्ट भी कर सकत हो, या बच्चन के लिए बनावत हो तो कम डाल सकत हो। तो एमा नींबू का रस डाल के एकदम अच्छे से मिला लियो। नींबू के रस से बहुते बढ़िया ही चटपटा बनत है। तो अच्छे से मिक्स कर लिहन है और एका हमार बन के रेडी हो चुका है। आप देख सकते हो ऊपर से हम हल्का सा प्याज टमाटर और डाल देहन, जिससे देखे में और ज़्यादा अच्छा लगे। तो ये चटपटा कॉर्न बन के रेडी होइगा है। आप ये रेसिपी का ज़रूर बनाओ। अगर वीडियो अच्छा लागे तो लाइक करो, शेयर करो, चैनल का सब्सक्राइब करो। धन्यवाद।